अरे भैया, इतना दूरी पहुँच गवा, लेकिन का बोलते हैं, केहू दिखाते ना है, कैसे चला जाए? बहुत घाम है, घाम तो बहुत हइये है, पता नहीं कैसे चला जाए। हाँ, केहू दिखातो ना है, नहीं तो एक सामान सब लाद दीन जाता है, तब चलता है। भैया, फोन उन के बताए नहीं ललका भौजी से कि आवत ही? हाँ, सरप्राइज देन चला जाता है, तो तू बताए देबे तो फिर गड़बड़ हो जाए। नाही यार, 2-3 दिन हो गया, अबे फोनवे ना करे, केहू बतलावे ना करे। चला, बहुत दिन से याद आवत रही सबके, चल के घरे चला जाए जल्दी। केहू दिखात हो तो अच्छा रहता है। चलो, अब घामे में कहीं ले चले के पड़े। चला मर्दे, पहुँच गवा गवा, तनिक और दूर आवा, देखा घर दिखाता है, चला जल्दी। हाँ भैया, तनिक हियाँ छाह रहा, ई बरे रख दिन बैगिया उठाई के, तनिक सोताली चली, बहुत थक गई भैया। बात तो सही कहा था मर्दे, 2 दिन में थक गवा गा है, जल्दी जल्दी चला जाए घरे, तनिक आराम करा जाए। बम्बई से आवा गा है, पूरा सफर कइके इतना दूर से। वाह, देखा हुआ तोरे दखिनहा भगी आवत ही है। चल, अब टेंशन खतम है, तोहार आधा बोझा कमे कइ दिए। हाँ भैया, हमार दखिनहिया तो बाटे, भगी आवत ही है। देखा कैसे भगी आवत ही, लागत है देख लिए है। अरे माँ, पिंकिया के पापा, तू आ गया का? हाँ, तोहार बहुत याद आवत रही। अरे माँ दखिनहिया, सही में तोका बड़ी याद आवत रही। चला हो, ये बैगी वैगी उठा के ले चला घरे। हाँ, इतना दिन बाद तू हमसे मिला, हाँ? ना हाल पूछा ना चाल, बस कहा था चला बैगिया उठा के ले चला। हाँ, कैसे है तू? का हाल चाल पूछी? यहाँ हम मर गए इतना लावत लावत सामान, भैया कहत रहे जिन ले चला इतना तो इतना लेते आए। अब हम इतना उठाए उठाए मर गए, तोका हाल चाल पूछी? चला घरे तो पूछी हाल चाल। अरे तू ऐसे ना है। हाँ, इतना साल बाद आए, हम कहे तनी के इनसे प्यार से बात कर ली, तो जब देखा तब वो ऐसे लड़ते ही रहिए, फोन में लड़िए, सामने में आया तब वो तनी के प्यार से बात नहीं कर सकते। जा, हम जाते ही, आवा लेके आप। देखा भैया, कहत रहे बोझ कम करे आया, हियाँ लड़े आया है। इतना दूर से आए तो तनिक प्यार से ना बात करे चाहिए, लड़े आया है। बड़कऊ जने, हम लड़त हई? आउबे तुरंते अउते भैन तो हम पूछे इतना अच्छे से, तो ना हाल ना चाल ना कुछ, बस अउते कहा तो चला बैग उठाए के ले चला घरे। अरे भैया, तू दूजे झगड़ा बाद में करत जाए, चल के घरे झगड़ा करा, पहले सामान उठा के ले चला घरे। चलते नहीं का, आवत जा तू सबके सामान वामान लेके, हम जाते घरे। ऐसे मनसेधू जरे लाए हैं, दूसरे के मनसेधू आवत है ना, अपने औरत खातिर इतना सामान वामान लेके आई है, सब कुछ लेके अउबो करी है, और इतना दिन बाद मिली है तो तनिक प्यार से मोहब्बत से बातों करी है। इनका जब देखा तब जरत रही है। ऐसे बड़कऊ जने यहाँ बड़की जिज्जी के साथ ऐसे करत है, और ऐसे ये हमरे देखो ललका जिज्जी का आए हैं भाई, देखो कैसे दोनों जने बात करत हैं, इतना नीक कहाँ हुए। ए, हमरे ये जरे लाए हैं। जा दे भैया, मऊ जात ही। ए, ये ना बोलिए तो मऊ ना बोलब। तनी तरह करत हन ना, जियरे जा देन। देखा भैया, कैसे भगी है। तू हो यार, तनिक आज तो इतना प्यार से बात करे से वो दखिनहिया, और तू ओका चिल्लाए लगे। हमार ललकी आए होत ना तो हम ओका ऐसे ना बोली। तो ललका भौजी ऐसे आई है वहाँ, ये तो हमेशा घूंघट ले रहा थी। चला हो, हमरे ललकी के मुँह लग गए, चला। वाह, देखा वो ललका, पता नहीं काहे दखिनहा भगी आवत यहाँ, बड़ी जोरे गुस्सा में लागत यहाँ। का कह दिया जीजी? दखिनहिया, दखिनहिया तो बाहरे कोरी जात रही, देखे। अरे हाँ जीजी, देखा कैसे भगी आवत है। आ बड़ा गुस्सा में आवत है, देखा। आ का बा दखिनहिया, काहे इतना गुस्सा में बैठे मुँह खोलावत है? आ जीजी, ओ नहीं, बड़कऊ जने और हमरे ओए आवत हैं, वही रास्ता में बाटे ना आवत हैं। का कहे रे, हमरे सलोनिया के पापा आई गए। अरे कब से उनका इंतजार करत रहे, फोन 3-4 दिन से ना आ रहा ना। लेकिन तय काहे इतना गुस्सा में है? अरे जीजी, हमार जियरे जाल देन, हम गए तनिक बात करे प्यार से, हाँ, हमका उल्टा सीधा बोला था। जाए दे, हम बतिये न करब केहू से। ये तो और गुस्सा हो गया था, देवर जी इतना के धूपे में आवत है, चल चला जाए, देखा जाए। आ कहाँ जाबू जीजी? ई यहाँ निचवे आवता। वाह, देखात होई है भाई। जीजी देखा, हमरे वे आई गए, कैसे देखात है देखा। एक खबर इतना खुश होती है, एक खबर देखा कैसे गुस्सा में खड़ी है। हट रे हटावला से हट ना नजरिया, कि जान मारे ए हो जान, कि जान मारे ए हो जान, मरून कलर साड़िया, जान मारे ए हो जान। हमार ललकी कैसे आहा? बहुत दिन बाद तोका देखे, का बताई हम। अरे हमार सलोनिया के पापा, तोहार कितना इंतजार करत रहे पता है? आज हमरे सपने में आए रहे तू, हमका ना पता रहन तू आवत हा। देखो जीजी, बड़कऊ जने कैसे ललका जीजी के हाथ पकड़ ले हैं। हमरे ओए अउते मान हमका चिल्लाए लागेन, तो कैसे लागे? देखा बड़कऊ जने कैसे हमसे बतलाता है। अरे रे, जाए दे। अरे देवर जी, हमहू हियाँ बाटी, हमहू से मिल ले जा, कि ललकिन से मिलत रहबे। अरे हे सुना जीजी, अरे बैठी, हम तो भूलिन गए। जा जीजी, अरे पहले मिल लेते तो उसी बाद में मिली थी। अरे हाँ, हम तोका देखते हम भूल गए जीजी, भौजी अरे के बारे में। अब चलते ही भौजी के लगे। भौजी, गोड़ धरी थी। अरे खुश रह देवर जी, अच्छा भवा आई गया, बहुत दिन होई गए रहन तोका सबका गए, अबे तक आए ना रहा है, अच्छा भवा आई गया। भैया कहाँ बाटेन भौजी? जाई उनहू से मिल लेई लगे हाथे। अरे गाँव ही कतो चौराहा रखा है, उनके कौन काम है, वो कहाँ बम्बई दिल्ली कमाता है जौन जइहे कतो। हाँ, आइए भैया शाम उम खाती कतो आइए, राती राती ले। जा तू सबको आराम करा। हाँ ठीक है भौजी, जाते ही आराम करब। आओ मर्दे, तू आशीर्वाद आशीर्वाद लैला, चला आराम करा जाए, कहाँ खड़ा है वहीं। हाँ भैया, होते भौजी गोड़ धरत ही। खुश रहा भैया, अच्छा भवा आई गया, हमरे सलोनिया के पापा के लिए आई गया, तू आई गया, अच्छा करा। अब बड़की भौजी गोड़ धरत ही। खुश रहा देवर जी। काय दखिनहिया से गुस्सा आई गया है? पता नहीं काय दखिनहिया ऐसे जरिन जात है, काव करी हम। जा भैया, तू सबको निपटत जा। चलबू पानी वानी देबू कि यहीं खड़ी रहबू गुस्सा आई के? तू जरा जा, हम तो कुछ ना देबे। देखो जीजी कैसे भाग गए, ऐसे करा सने। का रे देवर जी, इतना दिन बाद आए हैं, त ऐसे बात करबे तो कैसे लागे? जा, पानी वानी दे जा। ए ललकी, का मुँह देखती है? जा रे, तू पानी वानी दे। अरे हाँ जीजी, जाते ही उनका पानी वानी तनिक दे दे। हम बहुत खुश है जीजी। हाँ, तै तो खुश है ये। ई दखिनहिया के देखा, बस मुँह फुलाया है। का कहे ने? कहे ने, ये सामान ले चला बस। आ तनिक ढोआइन लेते तो का हो जाता है? कुछ ना जीजी, जा, तू देवर एक साइड ले दिया, हम तो का तोसी बातें ना करे का जाते हैं। ई तो गजब के है, तनी तनी बातें पे मुँह फुला लेते। जाओ ललका, तू जा पानी वानी पिए खाती आए हैं। हाँ जीजी, जाते। देवर जी हरे कितना मुहात है अपने मेहरारून का, और हमरे एक जने यहाँ दिन भर चौराहे रखावत रहत हैं, पता नहीं केका रखावत है। चली भैया, मुँह देखी, पानी वानी दे पिए खाती। हमार देवर रहन आए हैं बम्बई से, इतना सामान वामान लेके आए हैं, देखी हमरे खाती का लाए हैं। ए जी ला पानी वानी पी ले तनी के, बहुत दूर से आवत है गर्मी में। हाँ, बहुत दूर से तो होती नहीं, लेकिन तोका देख के ललका हमारे पूरा थकाने उतरी गवा सही में। अरे हमारे सलोनिया के पापा, सही में हमका तू इतना मुहात है? तो का, तोका कितना मुहाई तू जनतू ना, तोका कितना सामान लेके आई पता है? वो वाले घर में रखे है, जाके देखू तो पता लागे तोका कितना मुहाई थी हम। पनिया पी ले जी। तू आम्रपाली हम खेसारी लागी डाड़ी में, एहो करेजा तू तो निक लगेलू साड़ी में, एहो करेजा तू तो निक लगेलू साड़ी में। अरे हमार सलोनिया के पापा, ई का कहत है? हम इतना दिन बाद तोका देख के ऐसे लागत है जैसे हम कुछ बोली ना पावत है सही में। अब भैया भौजी, अरे हमहू पीछे बैठा ही, हमहू देख ले जा, तोहार सबके तो हमेशा शुरू हो जात है। अब भैया हमहू बैठा ही। अरे हम तो भूलिन गए रहे कि देवर जी ही बैठा है। अरे हाँ देवर जी, तोरे खातिर पनिया लाउब भूल गए हम। अब भौजी पनिया लाओ कि ना लाओ, कौनो बात ना है। हमार दखिनैया कहाँ बा भैया? तोका सबका देख के तो हम अपने दखिनैया के नाके डार दीन। भैया तोसी ऐसे बात करत ना देखत है, हमार दखिनैया ऐसे का तो गुस्सान पड़ी होए कमरा में रोवत। अब तोहरे ढेर मुहास लागी है, जब देखेस तो इतना प्यार से वो बोलेस तो ओकर डांट देहा। हैं, तोहरे भौजी से हम दुई में वो बतलात ही तो तोहरे अब वो लाग गा है। जा तू यहाँ से। का करी जब तोका दू जने के दिखाते ना, हम पिछुआ बैठा ही, तू सबको शुरू हो गया है। हाँ, तू जा, हम जात बतला ले, जा तू अपने दखिनैया से बतला ले, तनिको कमाए ना, ना ले। हाँ, जाते भैया, जाते। फालतू अपने दखिनैया के डांट दीन। भैया भौजी के देख के लागत है कि हमें नवा नवा बियाह है। ए हो सुना, हम तोहरे खातिर ना जींस टॉप लाए ही, हमका एक बार पहन के चला कमरवा में दिखाई द्या। सही हो सलोनी के पापा, हमरे खातिर जींस टॉप लाया? और का, तोरे खातिर जींस टॉप तो लाई नहीं, चला। चला फिर। आवा हो, काहे ना आवत या सामनवा हमरे? हमरे शर्म लागत या जी, हम पहली बार ऐसे पहने हैं। पहले आऊबू तो। कितनी सुंदर लागत या, हम का बताई। सही में हम इतनी सुंदर लागत है, हमका तो पता ही ना रहा ना। एक ठी लाया कि और लाया? अरे एक ठी लाए ही, पता है ना, अम्मा पापा देख लेंगे तो चिल्लाइहैं, ई बार एक ठी लाए ही। चला ठीक है, भले करे खिलाए दे, हमहू देख ली तनी के कैसे लागे थी। अरे ललकी, खरे ललकी, तोका कहे रहे भैंसी कोयर चलावे, कहाँ रह गए? भैंसी कोयर ना चलाए, हमार भैंस ऐसे देखा पड़ी, हाँ बेचारी दोपहर होई है। हाँ, सब जनी पता नहीं कहाँ बिजी रहा थी। हे हो, अब का होई? तोहार माई आवत या, हमका ऐसे देख लेंगे, वो चिल्लाइहैं वे। अरे चुप रहा, और देखा टेंशन में हम हो गई, पता नहीं काहे माई हियाँ चली आवत यहाँ अपने सबके रूमों में। आ जौन होए तौन देखा जाए अब। अरे मगरू बच्चा, तू कब आई हो बम्बई से? अब बतउबा ना भैया, भैया हमका फोन कइके, कहाँ गई ललकी, दिखात ना आया, ई के यहाँ खड़ा है? हाँ अम्मा, आवत रहे तो हम कहीं सरप्राइज देवे जाए के, ई तो अपने ललका ही। अरे मोरे मैया रे, अरे मोरे मैया, ई कौन फैशन निकरत है, देखत है? अरे बाप रे बाप, आजकल के औरतें लौंडा बनी है, लौंडा। देखा, लौंडा नियन कपड़ा पहिने यहाँ। अरे अम्मा, ई सलोनी के पापा लाए रहे ने, कहन तनिक देखा ना, आपके नापत रहे, बस पहिनत थोड़ी नहीं। अरे अम्मा, अरे तो सब जनी हमार जियरा जार देत हू। अब कामे से कतौ जार देबू, कतौ का बोलते नहीं, सब उल्टा सीधा कपड़ा पहिन के। हमरे सामने से हटिया, हमरे आँखी के नजर से दूर होइ जा, ये हमका देखा ना जाता है। अम्मा, कपड़ा पहिने आई, एमा का बुराई है? अरे तोनन का कौन बुराई रहे, तोनन का थोड़ी ना बुराई रहे। गाँव घड़ी के मनई देखिए त हमका कहिए ना कि उनके पतोहिए कैसे पहिन के घूमत यहाँ। अरे अम्मा, अरे तू सब जनी हमार नकिया कटाए के छोड़बू। आ देखा बूढ़ा, ज्यादा बोलू ओलू जिने, अबहीं लइके आए ने, अबहीं तुरंते पहिन के केवल इनका दिखौते रहे, तुरंते आए पहुँच गयो। हम कतौ बाहर घूमे ना गए, ना कुछ गए, लेकिन तोहार शुरू होइ गया है। एक ही कपड़े पहिने से तोरे इतना नाटक होता है। ए, बोल दे तो दादी, अरे जबान लड़इहैं भैया। देखा बेटवा, तोहरे सामने ई हाल है, तो का करत हुइहैं पीठ पीछे, सोचा। अरे अम्मा, हम कहा तो आए, हमही लेके आए रहे हैं, हम पहनती ना रही, हम कहे पहिन ले तनी के, तो हमका दिखाई दे। अरे बेटवा, ई तू ना बोलत है, तहार मेहरिया के जबान बोलत है, तहार मेहरिया के। देखा बूढ़ा, ना हम तोरे बेटवा कुछ कही ना तोका कुछ कहत ही, चुपचाप से रहा, समझू कि नहीं? हमार दिमाग जिन खराब करा। तहार दिमाग तो खराब होबे करे, तू सब जनी आइए ना बहू। अरे ललकी, ई का पहिन ले रे, बड़ा नीक लागत है। आ जिज्जी, तोका नीक लागत है, ये देखत ये ई बड़े चाकी चलिए है। आ देवर जी लाइ के देन का रे? और के लाए जिज्जी, हम थोड़ी ना खरीदे जाते ही। देखत ये बूढ़ा के देखा पहले। का भा अम्मा, नीक तो लागत है। हाँ रे मोटकी, तोका नीके लागे, काहे नहीं तू पहिन के घूम ये सब, तोका तो अच्छे लागे। तो का, हम कल से सूट उट पहिनब, गर्मी में ई सब साड़ी ओड़ी ना पहिनवावत है। हाँ, हाँ, काहे नहीं, हम सबको कबो गर्मी पड़ी ना है, हम सबको कबो जवान जुआन रहे ना है, हम सबको कबो पहिने ना है, हम सबको कबो साड़ी पहिने थोड़ी ना रहे। आज एक साड़ी पहिने लगे ना बुढ़ाई दम। अरे अम्मा, तोहार जमाना अलग रहा ना, अब के जमाना अलग है। अब के जमाना में सब पहिनत हैं, एमा का है? अरे तोहनन के और बहुत बात आवत है, तोहनन ऐसे नहीं है। जाते जीजी, हम उतार देबे, इनका देखी ना जाता है, सबका आँख फूट गया था हमका देख के। हाँ ललकी ते बहुत बोलत है, देखे बेटवा, देखे। अइया हरे बोलाए लेइहैं, बतौबो न करिहैं कि हमार बेटवा आवे वाला है। अगर हम आइत ना तो पता ही न चलते। हम खेते में गए रहे, आए, वही देखत ही तो हमार बेटवा आए है। हाँ, बतौबो न करिहैं अइया हरे। आ कहा थे बूढ़ा, हमका ना पता ना, हम तो बता दिया। कब से कहा थे ना पता ना, ना पता ना, हम पूछ ले अपने बेटौना से। इतना दिन बाद यही लगता है अम्मा हमारे ललकी झगड़ा करवाए देंगे का? अरे अम्मा, ओका ना पता रहा ना, हम कहा थे ना। ए, सब मेहरी गुलाम होइया, हम जात ही, हमका बोलें का ना है केहू का। ऐसे लागत है बुढ़ऊ मेहरू गुलाम ना भा, एने एक मुँहे बोलत है। ए ललका, ज्यादा जिन बोलू समझो, हमार माई है। माई है तो हम का करी? पूरे से पहिन ले हैं पैंटा बनियानी, पता ना है कौन सहूरी आटे। हाँ, मेहरारू के कौनो धर्म में आटे। कहत रहे ना पहिनब ना, करवा देना किचाइन। एक कल ही रही तोरे का बोलतन किचाइन करवा दे बस, खुश हो जाए। अरे रे ललकी, तोहरे खातिर लाए रहे ने देवर जी बड़े प्यार से, और तोहार ये बात सुन के हमरे बहुत गुस्सा लागत है। हम जाते ही भैया, तू सबको लड़त जा। ओ मेरी जानम, तुम शांत हो जाओ जानम। जो हंस हंस के सनम मुझसे बात करती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। मान जा। अरे हम तोसे थोड़ी ना गुस्सा ही, हम तो तोरे अम्मा से गुस्सा ही बस। दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है समझाने से समझे ना।